ई का भवा छिरकाही, कहाँ जात हो? तू तो पंचायत बुलाए रहो आज अपने घरे, तोहरे घर के ओर हमरे लोग जात रहन, तोके देखी तो तू गाँव भर में घूमत हो। हाँ, हमहू दतुइन सतुइन कई का अभी नहीं उठन कि तनी भर नहारी वहारी कई ली, जाई खेते। इतने माथा हला कि आज तू पंचायतिया बुलाए हो, हम कहन लाओ बाऊ पहले वहीं चला जाई। जुटा है सब का हो छिरकाही दोसऊ तोहरे घरा? बोलत नाय हो मर्दवा, लागत है कुछ गंभीर समस्या है का? रहे दो, हे सुमेरन चाचा, कैलाश चाचा, रहे दो ना, घरे ना चलो हमरे। मर्दवा, कौन मेर खेला खेलत हो? अरे सुमेरन चाचा, हम कौन खेला खेली थे? खेला तो हमरे ससुररिया वाले कुल खेलत है सारे। गजब का खेला करे हो बाऊ गोरुआही तू, सही बात है। अरे हमहू जात रहन खेतवा महिया चरी काटे, यतने मा हमार बुआ कहीं कि छिरकाहे उरकाहे गए गोरुआही घर के ओर, चला जावा, जौन के फैसला होबे है। फैसला वैसला कुछ नाहीं होई हौसला। जा मर्दवा, हौसला पाड़े इतना सत्यार नाय है, तुम मारे बिलवा आए देत हो मर्दवा। हटो हो सुमेरे चाचा जाई, हटो हो कैलाश चाचा, निकरे दो हम। चलो बाऊ, हमहू चलित है, बोलाए रहे पंचायत। अब कुछ ना कह पइहैं, बाझ रही हैं, देखा करो। अरे हौसला पाड़े के देखो, जान परत इनके कबो कुछ परबे नहीं करी, भगे झारी के। अब हमरो लोग ऐसे निकर जाब तो हमरो लोग का कहबो? अरे बाऊ, किसानी के दौर है, शायद केका फुर्सत है। हमरे तो एकदम होशिये सुतरी गे रहा कि गोरुआही बाऊ आज तू पंचायत बोलाए हो। बुलाने रही तो नीक रहा, कम से कम अपन काम देखित। अरे कैलाश चाचा, सुमेरन चाचा, रिसियाओ ना, जाओ अपन काम धाम देखो, हम कहाँ कही थे। तो आखिर का बात है बाऊ, ई मामलवा तब कैसे साँय साँय सिट्ट होई गो हो? सुमेरन चाचा, मामलवा सिट्ट नाय भय रहा, आज अइबे रहे हमरे ससुररिया से कुल। तो रतिये मा बुढ़वा का मुँहो पेटो, मुँहो पेटो कुल चले लाग, लागत सार के कालरा पकड़ लिया है, हैजा। कालरा हैजा पकड़े पंचायत टार दीन। ये बाऊ गोरुआही, अब कहब तो कहबो कि कहत हैं, वन्हन ऐसा बझाए बझाए तुहें रखी हैं। अरे नाहीं कैलाश चाचा, ये कुल ना कहो। कालरवे पकड़ लिया सार के, वही लगे मरी तो ना आई गए कि लिख दिया छुट्टी पाई हम। ओ भी नहीं बुढ़ऊ, हमरे फोन आवत है उल्टे ना सुमेरे चाचा। रात भर दौड़ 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 मुँह पेटो चलावन के, बड़े सवेरे फोन का करत है कि चल के ग्लूकोज चढ़ावा, पानी कुल गिर गए देही। अब बताओ, यहाँ हमार मेहरारू जो काट की बाकी, चलो हमरे बप्पा ग्लूकोज चढ़वाओ, चलो हमरे बप्पा ग्लूकोज चढ़वाओ। तब से हम घरे छोड़ दिए है जानबूझ के। कहो बाऊ गोरुआही, मने अतना बौरापन तू करत हो? हाँ, मने बताओ, घरा छोड़े या छुट्टी पइहाँ? ई धना दौलतिया जायजादवा कुल पा हो, नेवसही मेहरारू पा हो, तो नेवासे गिर हो बाबू, तुहाँ करे के परी जाए जाए। गजब नरक है। अपन माई दादा पैदा किन, पालिन पोसिन, तेकर हम कहीं नहीं पाई थे, चली उनके सार के ग्लूकोज चढ़वाई। अरे तो बाऊ करे के पड़त हो, ई नेवसहा वसहा के चक्कर बहुत खराब होत है। अपनिया माई दादा अवाचार हैं छोड़ के पहले वहाँ भागे के पड़त है, नहीं तीसरा मार डारत है ताना मारी मारी। हाँ, अपन महतारी बाप चाहे मरी के सरिया। तो मने अब तू ऐसा कटा कटा घूमबो? अब हम काव कही, काव ना कही, हमार तो बड़ी नरक होई गा है। बहुत जने नेवासगीर मेहरारू लाए हुई हैं, लेकिन यह मेर के नाई भोगत हुई हैं। अरे चलो, सास ससुर महतारी बाप हुआ, हमहू मानी थे, लेकिन अब हम कही दीत, हम कुल कही दीत, लेकिन मेहरारू नीक मिलल हुआ तो हम खुशी खुशी कही दीत उनके लोग का। अरे बाबू देखो, बहुत जने नेवासगीर हैं, नेवसहा बियाह करत हैं और कुछ परत है दुख सुख तो ससुरारी दौड़ के पहले भागत हैं। अबे बाबू, ई दुनिया का रीति है, लालच मा परि के नेवसहा बियाह करे रहो तो तुहें सेवा बर्दाश्त करे के परी। और का, जाओ गाड़ी उठाओ, ग्लूकोज चढ़वाओ, फल फ्रूट लाओ, खवाओ उनके लोग का। ई तो हमार जिंदगी झंड होई गा है। हाँ, तो धना पाक घमंड नाई होई, अगवा चल के। अब तो हमरे ना कुछ देखात है, ना सूझत है। नेवसहा, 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 जाए हुआ तो ताए कान पाका हो जात है सुन के, हमार गाँव गढ़ी मनई ना जिए दिया था। आखिर बाबू तो कै घरी ले तू घरा छोड़े रहबो हो? आखिर अब रतियम तो जाबे करबो। हाँ, और जौन हर हट मेहरारू पा हो जैसा मरकही गाय, अब तुहाँ आधे रतिया खा के ले जाई उ अपने नैहरे। अरे हम तो सोचे रहन कि आज पंचायत के मेहरारू छुट्टी पाई जाबे अब। देखो बाबू, पंचायत करे मेहरारू छुट्टी ना आई पाइबो। जवन आगे परा पहले वका देखो। फोन फान आया है, चला जाओ, जहाँ कहूँ कहाँ तहाँ दिखाए सुनाई दियो। हाँ, नहीं तो रात भर मुँह पेटो चला है, मरी वरी जाए तो फिर बाद में तोहरे मेहररुआ देखो तहार रहतुत नाई राखी। अरे कैलाश चाचा, तो मेहररुआ से तो छुटकारा पावे करती, आज पंचायत बुलाए रहन, जाती वहीं अपने माई दादा के सेवा करती, हमें नाई जरूरत है इतने मेहरारू का। यहाँ न माज सहित का बनाई खियाई था, वहाँ जाइए इनके बाप महतारी के माज सहित का बनाई खवाई। सारे का बर्तन माजत माजत हमार नहावा कुल घिसी गा है, खियाई गा है। ऐसा हाथ चोरवाए रही त कहूँ रही था। चार ठो दोस्त देख के हाथ हंस दिया था। कहा त तोरे तो मैं पकड़ी हथवा तो हम करखी जमा है। उ का बोला मजनी, जौन वो मजनिया पड़ जात है। जानत कुल है दोस्तों, सारे खाली मजा ले लिया था हमार। उनके लोग का खूब मालूम है कि ये मेहरारू काम सारा करत है घर महल के। तब बाबू तुहा करे के परी। काहे तू नेवासगीर मेहरारू लाए होते तो ऐसे करते हो का सुमेरे चाचा? ये हम? अरे हम वही लगा रे खदियर दिए होइत। तू तो इतना दिन तक झेलत हो। हाँ, ऐसा अपने मुड़ो ब्लैक का सोचो, तब जायज बात बोलबो। दूसरे का समझावे के दाई सबके बड़ा दिमाग होत है। जाओ ना बाबू, जाओ, चला जाओ, जाओ, दवा दवाई पहले कराई दो, ठीक ठाक होई जाए, ओकरे बाद फिर पंचायत बुलाओ, सुलह सपाटी होए, अपन बिटिया लइका जाए, लिखा पढ़ी वही लगा रे होई जाए। उनका जहाँ मन कहे, तहाँ जोरू का गुलाम हेर लिया कहूँ अपने बिटिया करती, और तोहरो कहूँ सुतार बढ़िया बियाह कराई देब हमरे लोग। आई मानी मुहाई दुई कौर दी, और तुहैं अपने मरद यस जानी। सुमेरे चाचा, अपने ही कौनो रिश्तेदारी वारी मा कहूँ कराई दिहो। सुंदर से हमें नाय मतलब है, और ना हमें सुंदरता चाही। तुहैं सुंदर से नाय मतलब है? कवन बात करत हो गुरुआहे बाऊ? अरे तोहरे बप्पा हमसे मिलिन और बतावे लागिन कि जैसा लड़किनिया का फोटुइया आए और गोरुहवा हमरे देखिस, तैसा कहत है, "या बप्पा, अरे ई तो पूरे गौंवा से स्मार्ट मिल गया हमें, ऊपर से नवसही।" अरे कैलाश चाचा, उहे जींस के पैंटिया तो काल है पहिने रहत ही, वही पर चौड़ा चौड़ा बेल्ट लगाए रहत ही, कमरिया कसे रहत ही। और जैसे कुछ बोलब, मने जब ओकरे मन क नाई बोली थी, बस निकाल के बेल्टवा सड़ाक सड़ाक भिड़ाई देली। अरे तो बाबू, कहूँ महीना दिन पर कि रोज हो? जब मन के बात नाई होई तब। बड़ी हरहट गायला हो। हाँ, मोटी होती तो भैंस कहा जात, लेकिन अब दूबर ही तो गइये कहब। यही तो कही थे सुमेरे चाचा कि कहूँ अपने रिश्तेदारी वारी में कराई दियो, सुंदर तब नाई जाब अब की। अब की हमार बियाह चाचा लोग ऐसन कराई दियो ना कि जान से ज्यादा हमार मेहररुआ हम्मा मोहाए। काहे से कि पहिलकी का जानत हो, मर्द का मर्द नाई जानिस। कराइब बाबू, कराइब, कराइब, बहुत समझदार लड़की से कराइब। हमरे निगहियों में बाय, हमरे रिश्तेदारी मा एक बिटिया बाय, और तुहैं लायक ही। घर भर का हाथ पे लिहे रही, पूरा परिवार संभारी। गोरहर ओरहर ही। यह लियो, फिर तू जाए लागे सुंदरता पर। अरे तो अब एकदम से छछुन्नरियो ना रहा है। देखो हम करिए भर हई, लेकिन हमार सकल सूरत सब बरोबर है। हुआँ चौराहे पर दुई कोठरी, किचन, बाथरूम, लैट्रिन रूम बनवाए बाटी, फिर गाँव मा अतना फैलार है। ओकरे बाद मा और कहूँ लेब तो बनवाई, कौनो कमी देखत हो सभे नाई है। तो आखिर तनी देखहू लायक रहा है। देखो भाई, तहार ब्याह कराए देबा, ओकर गारंटी लेत हई, लेकिन अब से अगर लायो और फिर चिपिर चिपिर किहो, तो बाऊ चाहे 10 ठू करबो, तो यक्को नाई राख पइबो। हाँ, तनिक थोड़ा सा क्वालिटी तोहरे अंदर मर्दों वाली होए के चाही। कवन क्वालिटी चाचा लोग? अब तोहरे लोग तनी एजेड मनई हो, कुछ बतइबो तो नीके बजाय बतइबो। क्वालिटी यह है कि तू मर्द हो, बाहर काम से मतलब रखो, मेहरारुहा चीज नाई। नाई अगर तनिको क्वालिटी से हटो, तो फिर बाऊ जान लियो, नाक ना हो तो मेहरारू काव खाली, तुम्हें पता है। अरे मर्दवा कुल मेहरारुअन का कहे कहत हो। अरे सुमेरन चाचा, बतिया से हटि गयो। यह इतना पूछन है कि मने करिया ही कि गोरहर, अब तोहरे रिश्तेदारी के बिटिया हो तो तुहें तो इतना पता ही होई। को बौरान हो, अभी घर मा मेहरारू बैठाए हो और दूसरे के लड्डू फूटा था मन मा। ससुर बेराम है, रात भर मुँह पेटो चलाऊ नाय तोरे देखात है। अरे पहिले ई बला टारो तब दूसर बला लाओ। लागत है गौवा गढ़ी मनई नाय हमें सुखी देखा चाहत हैं। सब भेजे भेजे सब जने करे हो। हम तो जानबूझ के टरका है कि 2-4 घंटा और देख ली, मुँह पेटो चले सार खतम ही होई जाए। देखो वो तोहरे मनाए दनाए नाय खतम होइहैं। कगदा मजबूत होई तो जीहैं अबहीं। अच्छा छोड़ो, पहिले ही बताओ सुमेरन चाचा, कैलाश चाचा कि मने अब हमरे यह डरा लागत है कि जाई कि ना जाई, कहूँ ऐसा ना हो कोनो प्लान बनाए हो, कोई लो जाई मरवाए दे हम वहीं। हाँ, तनिक तनिक मन में हो सोचित है कि सोचे वहीं ये सार बहुत पंचायत पंचायत करे हैं, पंचायत जुटई हैं, लाओ कुछ वाई दियन है। अरे मने तोहरे आगे पीछे केउ हइये नाई है जौन वैसन सोच लिहैं हो। ई पच पच छह छह बहिन तोहरे और इतना दिग्गज दिग्गज तोहरे जीजा लोग कौने दिन रात करती हैं? हाँ मने बताओ, टूटी परिहैं सब है। ई तो बतिया है, यहाँ तक तो हमार दिमाग में नहीं पहुँचा। हाँ तो बाऊ, यका जान लो, दुनिया का सबसे मजबूत रिश्ता ई है। और तोहरे कुल भैनवे वैनवे जवान होई गहा हो। अरे कुल जवान मर्दे में भर्ती होई गहा, अब आए जाए घरे तो जगह नाई रहत है। मर्दवा सामी, एक बिलोरो भर के तो तोहरे खाली जवान जवान भैने वैने हैं। और तो के सुनी तो तोहरे मामा वामा के बड़ा चिन्हार हैं जवरवा मा। हाँ तो ई तो हइये है। तब का, जाओ सीना फुलाए। चला जाई तो कोनो हम डरात ओरात तनिको नाई है, डरात थोरो ना है, का डराब सार का? उनके धनक बल पर आई का? अपन संभारी नाई पाई था, तना तना कुल बात बिलात है, चली। उनके धन का हमें तनिको लालच नाई रहा, खाली उनका सुंदर बिटिया देख के कैली है हम। हाँ, मने बताओ रहा तू तिना रखा है, खाली सकल सूरत खूब आई जाए सुंदर, और उन्हीं देख देख खाली पेट भरी जाए। ऐसने सुंदर तब मारो गोली। अच्छा सुमेरे चाचा, तब मने अब चले जाई नहीं? हाँ, जाओ, चला जाओ, वो ससुर को ठिकाई जाए, ओकरे बाद पंचायत पंचायत बुलाई कर सुलह सपाटी होई जाए, वही लगा रे तुरंत अपन बिटिया बैठाए ले जाए, तब हम अपने रिश्तेदारी में बात करी। सुमेरे चाचा, तनी जंगरई तंगरई रहा है। लड़कियां जंगरई तंगरई चाही, काहे से देखो तो हम अक्सर हुआ मनई है, तो तनिक अगर पहलवान टाइप का रही तो हमार मेहरारू कुल कैला जाई। अरे अब जंगरई तना तो का लकवा मारे रही, वसे कराई दिया। अरे अब जंगरइत का ट्रक वरक खिंचवाइबो का हथवे सोसे? नाही कैलाश चाचा, जंगरइत का मतलब मने जैसे काम धाम करे के बाद नौटंकी ना देखावे कि हाँफत है। और देखा वखा मा तनी लागे कि मने हाँ, देहिया मा चर्बी वर्बी है, एकदम से टिबियान ना रहे कि खवावत खवावत मर जाई, देहिया ना लागे। अब बाऊ 5 साल देखे भा है वह बिटिया, 5 साल से हम अपने रिश्तेदारी में गईबे नहीं किहन हो। अब हरिया मोटान की दुबराने का नाई जानित है। नाई तो बहुत ऐसा ना हेर दियो कि फूंक दे उड़िया। हमरे घर मा भाई पहलवान एक जरूरत है। अब की अखाड़ा लड़े वाली लेबो का हो? अरे कैलाश चाचा, मजाक ना करो, दिल के बात कहित है। ऐसो नाई चाही कि मल्लही मरकुटही लागे। तो बाबू देखो, अगर तहार करमवा नीक होई तो केन अबकी पहलवाने पाई जाओ। हाँ, तो हमें एकदम हष्ट पुष्ट गदरान चाही। दूबर पातर लइ आई के जने चार काम करे, हफर हफर हाँफा। अरे बाबू, अब तो फोन फान से पूछी पता करी, केन तोहरे किस्मतिया में हो तो मोटाइन गए हो बिटियावा। जाओ ना, ये बहुत चिरका है, पहिले जौन आगे परा है, ओका जाओ बाबू देख सुन लियो। अरे हाँ, बियाह कौन कौनो जरूरी है अपने नतवे बापे में कराई, बहुत जने हैं जेकरे धना दौलतिया रहत है ना, तेकर 16-75 रहत हैं। आजकल तो जेकरे घर में रहत ठिकाना ना है, ते तो बियही लावत हैं। अच्छा ठीक है, तब जानो मिल गयो तो बहुत बढ़िया है, दोनों जने समझाई दियो तो जात है, नहीं तो हम तो अब ऐसे दिना भरे हरो हर काट लीत ना चाचा लोग, ओकरे बाद रात में घरे पहुँचित। अब वैसे और बवाल बाढ़त है। ठीक है तो जाओ, देर ना करो। अरे हाँ, जौन अपन फर्जवा हो ओतना करो, फर्जवा तो तहार बनता है कि दर दवाई कराओ। यह तो नरकवा रहत है, नेवसहा सा बियाह करें, यहरो देखो वहरो, अपने जान नचावे के रहत है। चलित है, देखित है, और का करी।